अवधी लोकरंजन के सभी दर्शकन के विवेक रंजन सिंह के नमस्कार है। आज थोड़ के अपने वीडियो का तनिक से अपडेट कीन गया है। अबे तक हम साज बाज के साथे नहीं गावत रहे, काहे कि हमार कोनो शिक्षा म्यूजिक से नहीं भय बा, लेकिन कोशिश कीन जात कि धीरे धीरे आप सबके सामने सीख पढ़ के एका गावा जाए। हमरे साथे ये कैमरा के पीछे जौन हारमोनिया के आवाज आवती है, सौंदर्य सिंह हैं, वो पूरा साथ दइहें आज हमार। तो अवध के जौन संस्कृति है, अवध के जौन हमार परंपरा बा, वही के बढ़ावे के मारा हम एका चैनल बनाई ही। तोरे सबके आशीर्वाद से चैनल बढ़त है। राम कैलाश जी एक बहुत अच्छा बिरहा में एक लाइन उठावत रहे हैं कि चिरई बोलई लागी ना, चिरई बोलई लागी ना, पिया मोरे आए हैं आंगनवा, चिरई बोलई लागी ना। ई तो हमार सौंदर्य शास्त्र है, ई सब हमार कितनी खूबसूरती है लोक के, कि चिरऊ चिरुन्नू जौन है, उनहू मनई जब गांव देश आवत रहन तो पूरा माहौल बन जात रहा। अच्छा, एक सोहर बहुत मांग कीन गई रही कि राम के ऊपर एक सोहर के हम बहुत चर्चा करे रहे, जेमा राम और हिरनी के बीच के संवाद, कौशल्या हिरनी और सीता हिरनी के बीच के संवाद है। वह सोहर का बहुत ठेठ सोहर है अवधी के, और बहुत पारंपरिक सोहर है, लेकिन ओका शायद ही केहू जने अबे तक सुने होबे। तो आवा ये धुन के साथ हम सोहर सुनावत ही। राम लखन दूनौ भैया त बन में अहिर खेलई, बन में अहिर खेलई हो भैया, आवा चली वही वृंदावनवा, हरिन मारी लाई, हरिन मारी लाइत हो। हरिना सोवई हरिनी जागई त बेनिया डोलावई, त बेनिया डोलावई हो सखिया, पहिला बाण रामा मारै, हरिनिया उठी बैठई, हरिनिया उठी बैठई हो। दूसरई बाण रामा मारै, हरिनिया भुइयाँ लोटै, हरिनिया भुइयाँ लोटई हो सखिया, तीसरई बाण रामा मारै, हरिनिया गोड़वा पकड़ै, हरिनिया गोड़वा पकड़ै हो। यही संवाद मा हिरन हिरनी सोवत यहाँ और दोनों के प्रेम देखा कि हिरन सोवत है, हिरनी ओका बेना डोलावती है। बेना हमरे अवध के एक शब्द है, पंखा करब। वही बीचे में राम और लखन पहुँचत हैं और युवावस्था में रहत हैं, शिकार खेलब तब के क्षत्रियन अपन धर्म समझत रहेन और एक बाण खींच के हिरन के मार देत हैं। बाण लगते हिरनी चौंक के बैठ जात है, दूसरे बाण पर हिरनी लोटई लागत है, तीसरा बाण तो हिरनी गोड़ पकड़ लेत है राम के। जिनी मारा, जिनी मारा राम, त एकई सहैया मोरा, एकई सहैया मोरा हो रामा, यही बन बिचवा बियावन, कहाँ हम जाबई, त कहाँ हम जाबई हो। हिरनी कहती है कि राम, हमरे हिरन का मारा जिन, यह बियावान बन में हम अकेल कहाँ जाब। राम हिरन के शिकार कई के लई के आवत हाँ अयोध्या। अब अयोध्या के दृश्य देखा का बा। कौशल्या मचिया बैठी यहाँ और हिरनी से संवाद होत बा। मचियई बैठ कौशल्या से हरनी अरज करई, हरनी अरज करई हो। सासु मसुआ त सिझऊ रसोइया, खलरिया हमरी बकसऊ, खलरिया हमरी बकसऊ हो। सासु मसुआ त सिझऊ रसोइया, खलरिया हमरी बकसऊ, खलरिया हमरी बकसऊ हो। ये निवेदन है उसका कि हमार खलरी तो कम से कम हमका दइ द्या। लेकिन कौशल्या एप्पा कहत यहाँ, जाऊ तू हे हरिनी जाऊ त हम नाही जानी त कुछु नाही जानी त हो। हरनी रामा रसोइया सीता मैया त ओनसे अरज करऊँ, ओनसे अरज करऊँ हो। कहत यहाँ हम कुछ जानित नाहीं, सीता के लगे जा, सीता रसोइया में बाटिन, मास उन्हीं के लगे गवा, उन्हीं ओका चुरवत यहाँ, उन्हीं ओका पकावत यहाँ। अब तू उनसे जाके पूछा कि ओकर का करीन। सीता से हिरनी कौने भाव में का कहत है? रामा रसोइया सीता मैया से हरनी अरज करे, हरनी अरज करे हो। सीता मसुआ त सिझऊ रसोइया, खलरिया हमरी बकसऊ, खलरिया हमरी बकसऊ हो। एपा सीता के जवाब उहे है जौन कौशल्या देती यहाँ। काव कहत यहाँ, जाऊ तू हे हरिनी जाऊ त हम नाही जानी त, हम नाही जानी त हो। हरनी खलरी के खजड़ी बनउबई ललन हमरा खेलिहैं होरी ललन हमरा खेलिहैं हो। हरनी खलरी के खजड़ी बनउबई ललन हमरा खेलिहैं होरी ललन हमरा खेलिहैं हो। देखा भइया, राम के छवि अलग-अलग भाव में बा। ई लोक के भाव चलत है, राम का एक बहुत साधारण आदमी मान के लोक के महिलाएं दर्ज करे हाँ अपने गौनई में। कहा जात है कि अयोध्या बहुत दिन तक सून रही, अयोध्या में वो हंसी एकदम से गायब होइ गए। कतौ न कतौ शायद यही आवे वाले जौन गीत के लाइन बा, वही के सराप रहा। सराप हिरनी काव देती है सीता का, ध्यान सुना। जैसे के सुना वृंदावनवा त एकई हरिन बिना, एकई हरिन बिना हो। सीता वैसे के सुनी होए अजोधिया त एकई रमैया बिना, एकई रमैया बिना हो। सीता वैसे क सुनी होए अजोधिया त एकई रमैया बिना, एकई रमैया बिना हो। ये सोहर का अलग-अलग जगहन पर अलग-अलग प्रसंग में गावा जात है। ये सोहर का अवध के सुल्तानपुर, अमेठी, प्रतापगढ़, गोंडा, बहराइच, बस्ती, फैजाबाद, ये जौन अवध क हमार अंचल है, यही अवध के महिला जहाँ राम खुद पैदा भएन, उहाँ के महिलाएं राम का यही छवि में देखत हिन। एकर स्रोत हमरे महतारी से मिला है, गीता सिंह से, उन्हीं एका गाइन ही, तब हमका ई पता चला कि एकर गौनई ऐसनो गाई जात है। अवधी लोकरंजन के चैनल का ऐसे प्यार देत रहा सब जने, आगे बढ़ावत रहा। ठेठ पारंपरिक अवध के पुरानी जौन हमार विरासत बा, जौन संस्कृति है, ओहमा हम एका सब गौनई तोका सबका सुनावत रहब। आप सबका ये पूरा वीडियो देखे के बरे धन्यवाद। हमरे साथे आज संगतकार हारमोनियम पर सौंदर्य सिंह रहेन हैं और विवेक रंजन का इजाजत दा। नमस्कार।